बिगर ले, ठीक है? जेकर 400 उ बिगड़त है खुद। अपन कायदे से हाथ अपन जिन लगाए। तो उ दिन तू हाथ नीचे कर। का है? हाथ नीचे कर। करबा ना? अरे, कैसे लगावा था? हाथ नीचे कर। हाथ नीचे कर। हाथ नीचे कर। भाई, कायदे से। अरे जुगुला जोड़ी हो, जुगुला जोड़ी, दुनौ पनिया के जाली। जुगुला जोड़ी, दुनौ पनिया के जाली। क्या बात भाई। जुगुला जोड़ी, दुनौ पनिया के जाली। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। अरे जुगुला जोड़ी हो, जुगुला जोड़ी, दुनौ पनिया के जाली। जुगुला जोड़ी, दुनौ पनिया के जाली। देखा भाई, फोन आ गया। फोन। केकर फोन आई है? फोन उठावा भाई। हेलो। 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 हाँ, के? के बोलत हो? अरे, ई कहत रहे ना। हाँ। ये जौन सदिये फारे रहे, उ सदिये कैंसिल करत है, हमें शादी वादी नाहीं करे के हो। का कहत हऊ? क्या बात है? कहत है शादी कैंसिल। ऊ काहे की? भाई, शादी कैंसिल। अरे, तोहार लड़के पुरायट बाटे, इतना दिन क हउए, 30-35 साल के, तू सबे कहत है 17-18 साल का बाटे है। नहीं, हम 18 साल का है। कवन कहत है हमार लड़के पुरायट है 30-35 साल के? आय? अरे, केहू कहाई चाहे ना कहाई, का कही जात, हमें पता बाटे ना। सही बात। अरे, ये भाई, हमरे मझिलके लड़के की लड़के है, हमार नॉर्मल पोटा जौन हम नरम कल्ला। कवन कहे से कनी मज्जा के जौन हम चूड़ी पहिरावे कि 35 साल के लड़के है। सही बात। करिए बानर अस बाटे, तू सबे कहबा क्रीम लगाई लगाई गोर होई जाए बेटवा हमार। पुरायट बेटवा बाटे तोहार, हम शादी वादी ना करब, जाना, हम रखत है फोन। अरे पहिले फोन जिन रखा, पहिले यहाँ सुना। करिया लड़के बा, तुझबे आज यहाँ देखे तोहार सबे कखिया फूट जे रही। हाँ भाई। हाँ, सही बात। हे देखा, उत्तम दादा कायदे से बोला, बताई देत हई, हमहू सबे के अपने, हमरे घरे की इज्जत बाटे, आँख खोरत है इससे। सही बात। अरे, तब हम काहे तू शादी नहीं करत हऊ भाई? 15 दिन शादी रही है, कुल हम जन जुगाड़ कर दे, व्यवस्था कर दे, तू ऐसे नहीं करत हऊ। त हमें नाहीं पसंद बाटे ना, उ करियो तोहार लड़किया। सही बात, करिया है। अरे, तै चुप रह घोड़ा के सारे। अरे भाई, हम कहत हई करिया हउआ, बिहान घरे में परे सफाई जाए, मेहरारू के लगे रहे सफाई जाए, काहे के तू ऐसे बतियावत हऊ? ठीक है भाई। अरे नाहीं, तोहार बेटवा 17-18 साल का ना हवे, उ लगभग 30-40 साल का हवे, झूठ बोलत हा तू। माने हमार लड़किया हमसे बड़ा है। हाँ भाई। का मतलब? हाँ, वो बुढ़ा भाई है। तोहई के कहत हा? अब ओका तू जाना, तोहार लड़के छोटा है, बड़ा है, केहू कहे चाहे ना कहे, अब ओका का करबा, जान चलबा कल के झगड़ा मार करबा। झगड़ा नाहीं भाई, 15 दिन रह के बियाह तू नहीं जानत हऊ। पहिले ही बतावा कवन कहे से मेहरारू कहे से कि मनसेधू, हमार लड़के 35 साल के बाटे, ओकर ये बा। सही बात। चाहे जे कहे हो, झगड़ा मार हमें नाहीं करे बा, हमें शादी बियाह नाहीं करे बा, बात खत्म। सीधा बात। अपने कुछ सामान खरीद ले ली। चुप घोड़ा सारे। इतना सुंदर लड़के हमार, कैसे सेमुआ गिरे गलवा में। हो गया भाई, सेमुआ हो गया। आय? बिटकुइया। अब बतावा, सेमुआ होई गवा बाटे है। अरे सेमुआ ना भबाटे, बिटकुइया मुटे बा ओकरे गाले पे, सही हो जाए क्रीम पाउडर लगाई। के कहे तोसे बड़ा? अरे हमसे पतरका कहिन, रखा। पतरका कहिन ना। चला भाई। तोहार हम, हेलो। फोन कट गया। हेलो। फोन कट गया भाई। काट दे दादा। चला भाई। का कहिन है? ले है। अरे पतरका के हम बतावत है, उनकर हम धजिया खराब कर देब भाई। बतावला, हमार शादी लगी रही तो। ए डंगरा जवन है, उहर कुहर करत है, यहीं गाँव में रह के जवन झगड़ा लगावत है, आय? लड़किया हमार पुरायट है, 35 साल के लड़किया बतावत है, 35 साल, 40 साल के तो हमार बेटवा ना भया बा छोटका, तो ये हमार पोता हो जाए। हाँ भाई, ठीक है, चलो भाई। अब कैसे जाने ते बिटकुइया से मुतवाई ले गाल पर? बिटकुइया हम जान से मुतवाए है का? उ तो सूता रहे तब मुत दे रही। चलो। बड़ा के सारे, खेत बुकरी से मुतवाए होत, बल्कि चेहरा साफ हो होत। चल सारे पतरका के लगे देखी ते। हाँ, चला, चला। चला भाई, देखा। पतरका के ऐसी तैसी। देखा भाई। मैया का चूड़ी पहिरावाई। देखा भाई, आगे। चलते। का होत बा आगे? अरे माई। का भैया? हमार बियाहवा कहिया ले होई? होई बियाहवा भैया, जल्दिए होई, टेंशन जिन करा, करब न बियाहवा। हाँ भाई। टेंशन काहे न करी, बता, हमरे से पीछे पीछे के लइका ससुराल गया था ना, हम कहिया जाब? अरे तोहूँ जाबा, का परेशान होत है? मूड़ खुदे हमारे पिरात बाटे। हाँ भाई। अरे मुड़वा तो पिरात सही हो जाए, लेकिन अगर हमार बियाहवा न होई तब कैसे? अरे बियाहवा करब भैया, बियाहवा करब, टेंशन जिन करा। बियाहवा होई भाई, बियाहवा होई। बतावा, पुनिया के शादी परि गइल, अगले महीना 3 तारीख के। सुना, अब लड़की वड़की बढ़िया देख लेब, तबै बियाहवा करब, जल्दिया के थोड़ो कइ लेबै। सही बात भाई। अर्जुनवा के शादी परि गइल 32 जून के। परे दे, तोहरो परे। तोहरो परे भाई। चलो भाई, ये हमार एक रह जाता। का करी, तबियत सहिए ना चलत है, जानत है। आ गया भाई। जाने न देबो कि के आवत है, के जात है। पा लगी भौजी। खुश रहा भैया। और तबियत तबियत ठीक बा? नाही भैया, तबियत ना ठीक है। कैसन भौजी, बिल्कुल सुकुवार भई जात है तैं। सही बात। अरे का करी खैनी, बहुत परेशान है, मूड़ पिरात है, बहुत दर्द, दवाई करे, आराम ना होत है। चला भाई। देखा थी भौजी, माँ ढक्कन उक्कन लगा के बैठी है। हाँ भाई। ढक्कन, ढक्कन ना हो का, हमरे माई के मूड़ ना सही रहा, जौन के पिरात हो गए, यही चश्मा लगैले हो। हाँ भाई। अरे ढक्कन चश्मा एक्का होता घोड़ा के सारे। का करी खैनी भाई, एक्को जिला जवार ना छोड़े, आराम ना होत। यहाँ के चंदन डॉक्टर औरैला में हन मुत्तन बताए रहन, उन्हीं के दवाई है, थोड़ा बहुत आराम बा। हाँ भाई। अच्छा, अच्छा, चंदन डॉक्टर के हैं। मुत्तनो भा हमहू के भेजे रहन कि भैया चला जाए, दवाई तो वाकई में बढ़िया देत है। हाँ भाई, आराम हो जाता है। दवाई अच्छा मिलता है। कहो कक्का, कहाँ भौजी के लेके टहरत हुआ? अरे कहाँ जात है, यही तो लिया क्या है तोरे माई के। केथा बादे? बताओ रे। बताओ भाई। अरे अम्मा, हमार कपार उपार पूरा फाटत है, करिहा पिरात है, एकदम हाथ गोड़ में जैसे ना जाने ना रह गया, कुछ ना करे के मन करता, एकदम सुस्तपन हो। चला भाई। दवाई वाई ना। अरे साफ साफ बताओ कि एकदम गली जात है। अरे तो का बताई, अम्मा के ना देखत ही, अम्मा के हम गल गल है पूरा। दवाई वाई ना करू? दवाई चलत बा, पर का बताई। जाना थी भौजी, जौने समाचार हम इन्हें लेके आए रहे, पूरा गांव प्रशंसा करता कि खैनी, खैनी के पतो बा। सही बात। लेकिन इसमें इनका दशा देख के खैनी के चैन एकदम लूट गया बाटे। लूट गया भाई। कक्का, भौजी के ना सुई की जरूरत ही हो। सुई? ये ना 16 डॉक्टर को सुई लगवा चुकी बच्ची। अच्छा। लेकिन तब वो गली जात है। हाँ भाई, गली जात। 16 डॉक्टर के सुई? मतलब कक्का? मतलब का? 16 जगह दिखाए हैं और 16 डॉक्टर सुई लगाए हैं, लेकिन तब वो गली जात है। सही बात। जब गली जात हैं तो हमरी के यहाँ केथा बदे लिया है खैनी? वेद डॉक्टर। तोहरे लगे एक नाते लेके आए भौजी, तनी देखती है कि कौनो टोना ओना त ना दे दे है, ते विचार उचार ते। हाँ भाई, बेचारा। का ना, भैया हन परदेस, यही से हव भौजी के दिक्कत। भौजी के ध्यान अब तू रखा। हाँ। जब तक भौजी ठीक ना हो जाती, जल्ला। सही बात। का कहत बा? कैसन बुढ़ऊ हमार ध्यान रखिए? अरे भौजी, हमार कहे के मतलब है ना, घरा त कक्का हुअन, ई ध्यान न दिहे त और के दे, बतावा? सही बात। नहीं, नहीं, सही कहा थे बच्ची। तो कहा थी भौजी, तो का करी, कुछ समझ में आए तोहरे? करबा का? टोना टमाना थोड़ो न केहू देहे बा। इन्हें ले जे चंदन डॉक्टर के यहाँ, सुई दे दिहे, दवाई दे दिहे, आराम हो जाई। हाँ भाई। हाथे हाथे जस होत है। को अम्मा, चंदन डॉक्टर से हमो के सुई लगवावे के होई? हाँ। दवाइया ठीक देत हउआ? हाँ भाई। हाँ, हाँ, जाओ नहीं, सुई दवाई दे देही, आराम हो जाई। माने भौजी ने अब 17वीं सुई लगे। अब भाई, अब ना आराम होत बा, ते सुई दवाई देवही के परी। सही बात। खाली इनके लापरवाही की वजह से। चला भाई। का लापरवाही हम करीला? 9 बजे सुत के उठत है। अच्छा। सुबेरे उठ के जॉगिंग करे के चाही, घूमा टहरे के चाही, हल्का सा झाड़ू साड़ू मारे के चाही। पहले से ले जॉगिंग करके औरू मोटा सुन ला भाई। चला चंदन कहीं चली, चला। चला। चला भाई। चला ठी भौजी। हाँ, जा दवाई। का ठी भौजी, कैसा भी छावा छटवा ते लगावे है? मूड़ पिरात हमार। भाई, मैनेजर बन के छटवा से आराम होत है। अब का करी, तबीयत ना सही हो पिरात है। जुलुम बा भौजी। चला भाई। दुल्हनिया। चला भाई, चला डॉक्टर के पास है, का बताओ। चला भाई। बुढ़वा बड़ा पागल है बच्ची। सही कहा थी। हाँ। बुढ़वा। ए भाई, हाँ? जौन भौजी वाला नहीं, नहीं बढ़िया से बियाह करत का नहीं? अरे काहे के छपटियात है तू, बियाहवा करब न हम। हाँ भाई। खुदे रोगान में हमरी के यहाँ आए, घर रोगान होई तब चली लेके परेशान होई। और का भाई? लेकिन माई गढ़निया ठीक है भौजी के। आ चुप लत मरौ नहीं है, जो पानी ले दवाई खाई। बियाह सोच समझ के कइल जाला। जा। चला भाई, जा पाई। हम ना लग पाओ देखल करे। हाँ, जा, तबीयत खुदे ना ठीक हमार। चला भाई, देखा आगे का होत बा। दवाई किहाँ गए हैं लेने डॉक्टर। कहाँ रहे हैं? का? वो घोड़वा सारे के फोन करके कह दे कि आराम ना होता, पैसा वैसा भेज दे। हाँ। ठीक? और हम जाते खेते। का करे खेते जात हवा? का करे? हाँ। अरे चली देखी के बगलिया बगलिया काटत ना बा गेहुआ। सही बात। और दवैया? दवैया, दवैया करत हउ, आवत ही दवैया दियावत है ना। अब तो पता चली गया बा कि चंदन कहीं चलक बा। हाँ भाई। चंदन के यहाँ? चंदन के यहाँ का करे जाए के है? अरे चंदन के यहाँ सुई लगवावे। हाँ। बताए ना भौजी। हाँ भाई। अरे उ तो बतैबा कैले हैं, पर पता नहीं ठीक होई कि ना ठीक होई उनकर। अरे पर का, अब तोहें अलग किस्म का सुई लागे। सही बात। अलग किस्म का? हाँ, डॉक्टर लगइहैं जौने से तोहें आराम होइ जाए। चला भाई। और सुन, का? हम जात खेते, आइब तब लिया के चलब दवाई आने, ठीक बा? ठीक है, जल्दी आइया। हाँ, ते ध्यान दे खाए पिया पे। हाँ, ठीक है। चला भाई, खाओ पिया, तंदुरुस्त रहो पहले। ए दादा। अरे? सुना, हम तो बड़े आशा में रहे, हमार बियाह कैंसिल हो जाए, दूसरे जगह देखबा। अरे घोड़ा के सारे, पहले जहाँ चलत है वहाँ चल। भाई। पहले कैंसिल हो जाए, दूसरी जगह के व्यवस्था कराई जाए। भाई, उसको टेंशन है भाई, बियाह कहीं टूट ना जाए। पता नहीं कवन बीमारी धइले ले है। बतावा, इतना सुई लगवा भइली, कुछ आराम उराम होइते ना बा। चला भाई, देखा। पता नहीं कौन है ये तवन धइले ले कि कौन टोना मोना कइ देले है। नीक नइखे होत भाई। जीवन एकदम खराब होइ गइल बा। इतना अच्छा से रहत रहली पहिले, अब तो जैसे जनात जान न रहि गइल शरीर में, तनको काम करत ला त जैसे जनात हाफा छूट गया। आ गया भाई, देखो। ए माई, कहो ए, खड़ी होवा। खड़ी होवा। खड़ी होवा। कैसन हो? अब यही तो तोहार रह जाए आग लगावा गाँव में। हाँ, बतावा। ए, छुआ जिन। काहे ना छुअब? बतिया का पहिले बतइबा लोगन? बतिया का बात ना जानत हऊ? आय, आग लगाई के तनी बेला जनो मजा मारत हऊ। बतावा ला, हमार जवानी एकदम झुराल जाता। हम सोचे यही लगने में शादी हो जाए, पर ये आग लगा दिहिन। सही बात। आग लगा देली है? हाँ। का बतिया पहिले बतइबा लोगन? अरे बतिया के माई तू ना जानत हऊ, यही तोहार माई बाप संस्कार सिखाए हैं। पहली बात तो हमरे माई बाबू कुन जइहा जिन, हाँ भाई। और दूसरी बात का बात है, ई पहिले बतावा। कैसन तई हमरे पोता के जौन अब बियाह बिलटा गए। हाँ। बात है 35 साल के बाटे, करिया बार उड़ाई जाओ, पुरायत बा। आई। तो उ तो बटले बाड़े में कौन सी बड़ी बात बा? आई। हाँ? कवन के तोहर लइका 7 साल का हवन, अरे 17 साल का हवन, बतावा ना। देखा भाई। ए, हे देखा, मनई के नाई रहन, चमड़वा तोहार नेर लेब बहाई। हमसे बच ना पइबा, तू नेरबा त हमहू तोहार नेर लेब, जानला कि ना? भौजाई। का है? जवन गरमालू बहाई ठंडवाए दे। क्या बात? ठंडवावा तू, ठंडवावा। अरे, जा, चला भाई। काहे के करते बिया बिगाड़े रे? हम ना बिगड़ले, ठीक है? जेकर 400 उ बिगड़त खुदे। अपन कायदा से हाथ अपन जी लगाए। हाँ भाई। तो हाथ नीचे कर। का है? हाथ नीचे कर। करबा ना? ले भाई। हो गया, कांड हो गया। हाथ नीचे कर। हाथ नीचे कर। चला भाई। बुढ़वा को मार दे। अरे भाई, अरे भाई। कैसन लोग, हैं? पगलई बा हमसे, पगलई बा। गया भाई बुड्ढा। कैसन अब ना भिड़बा हमसे, अब ना लगबा। बोला, तू कहाँ भागत हुआ? तू यार आवा पहिले, यार आवा, कहाँ भागत? हाँ? कहाँ? कैसे मारू मेरे दादा के? अब निहुरा, निहुरा भाई। बताई तो है। दादा हो, हाँ? रुका रहा। हम घरे वालन के बोला के ले आवत ही। काहे कि अरे जा। ले भाई। हो गया। दादा, हम घरे वालन के बोला के ले आवत ही। हम बताओ। जल्दी कर, जल्दी कर, एकदम लेके आओ। फिर पटके भाई। आज तहार धोती कुल खोला, खोला धोती आज तो खोला धोता भाई। मरबा, यहाँ रवा। झड़ आज तो बताओ, आज मुआ दे हमारे भाई। अब बोला, मरबा, मरबा, लग, लग। हो गया भाई, लग, काम। अरे, हट भैया। का भाई, ए मुटना। अरे भैया। ए मुटना। और तो पहले। ए मुटना। ए मुटना। ए मुटना, हट जाओ। हट जाओ। लगबा, लगबा, आज तहार धोती। तू हटा बुढ़ऊ। तू हटा, कसला तू हटा। अरे, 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 आज हो जाए रे पंगा। अरे, मुटना कहाँ भाई? हट जाओ। हट जाओ, मुटना। मुटना, हट जाओ। हट जाओ, मुटना। आज भाई हो जाए काम। चलिए, हरामी के आँख में इतना हम कमजोर हो जाए। फिर पटकी भाई। देख ला भाई, यही होता कलयुग में। अरे दुल्हनिया, तोके दवाई करा, तू मार करा बिना। दवाई करवा भाई, कैसे आई ना हमरे घर चढ़ के? हम बेटवा खुद अथुआ भैल। हो गया भाई काम। हट जा। जवान ना, जवान हो आज। जवान ना, जवान हो। खैनी भाई। खैनी भाई। आज जवान ना, जवान हो। अरे, हट, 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 हट। कहाँ से हट जाओ? हो गया भाई काम, देखो। अरे, हो, देखो, हम के पटक पैबा बुढ़ो। भैया जान से मार दी। छोड़, छोड़, हट, हट, हट। अरे, मुस्कान भाई। लगबा? हट जो। आवा लगबा? अच्छा, भाई, हाँ। फिर भाई, ये भाई। आवा, आवा, हम बता देबो। अरे साले, हमार पतोह है। पतोह हो चाहे जवन हो, पतोह हो चाहे जवन हो, आज के हम, एके हम अरे, हे, हे, पंचा! दौड़ा गाँव वाले देखा ये मुतलवा हमरे पतोह बलात्कार करत बोला, बोला, गाँव वाले। बोला। होश में है कि ना जादू? मरवावा था, हमें उल्टा कहा था, ऐसा यस। अब कहाँ से छोड़ सारे, तब तो ना छोड़ रहे। ई कुल कैसन फालतू बोला था? आई हम तोहरे पतोह बलात्कार करत है सर। अरे करत ना है, वही चक्कर में पड़ा जान का हाथ लगा देते हैं और करत ना है। हाँ भाई। नहीं, ज्यादा छटकत हो ना, आज इन्हें ठंडवा देबियो का याद करें कि कौने मेहरारू को पाले पड़ल ही। सही बात। कोई कहा था? सही कहा थिला, सुधर जा। अरे जा, जा, हटा यहाँ से। अइला सिखावे बुद्धि। चला भाई, फिर हो गया। अरे, हो गया भाई आज का। बतावा तो। चला भाई, हो गया। हट, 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 हट। अरे, आज भाई लड़ाई खत्म ना होई। छोड़ दे। छोड़। हटा, हटा। अरे, जा दिन दहाड़े हमरे पतोह की इज्जत लूटत है ना के। क्या बात है भाई। अरे, चक्कर पर हन। देख ले पतोहिया। रहा, साफ साफ बतावा। हम पूरा बतावत हई। हमारे पोता बियाह बिगाड़ दे, सकरी मइया के पूरी। गरियाइबा मैया के? पोता बियाह बिगाड़ दे, ओकरे बाद ओरहा लेके आए, हम खमच खमच मारत पूरा नियम नहीं। ओरहा लेके, पतोह संभाल। ओरहा लेके आए। ऊपर से हरकत करे कोशिश करन हमरे पतोह। देखा भाई, उल्टा चोर कोतवाल के बाटे। फिर से मार होई भाई। मरबा तू, मरबा। जा रे, देखा भाई। भाग रे, भाग रे, गुस्सा आ जा। अरे भाग रे। देखा भाई, यही होता है। अब दौड़ा दौड़ा के मारा जाएगा, देख सकते हैं। देख सकते हैं भाई, यही होता है गांव गिराव में। तो हेलो दोस्तों, नमस्कार, गुड मॉर्निंग, प्रणाम दोस्तों। तो आप लोग देख सकते हैं दोस्तों, इस वीडियो से आखिर आप लोग को क्या सीखने को मिला है। तो ये वीडियो दोस्तों इसलिए बनाया गया है कि जैसे गांव गिराम जो शादी होता है, जो शादी तोड़ने के लिए तैयार होते हैं, तो ये वीडियो उस पर बनाया गया दोस्तों कि आजकल किसी से जलना नहीं चाहिए और किसी का शादी नहीं तोड़ना चाहिए, ताकि उसका सहारा थोड़ा देना चाहिए, उसका साथ देना चाहिए, क्योंकि उसका अच्छे से शादी हो जाए दोस्तों। तो देख सकते हैं दोस्तों, इस वीडियो के माध्यम से आप लोग को क्या बताया गया है और आप लोग क्या समझेंगे। अगर वीडियो पसंद आई हो दोस्तों, तो वीडियो को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए और एक शेयर जरूर करिए दोस्तों। अगर वीडियो पसंद आई हो तो वीडियो में कमेंट करके जरूर बताइए वीडियो कैसे लगी। चलते हैं, मिलते हैं दूसरे वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।